कहत रहन बनवरिया के बाबू, तनिक अचरवा दइ देता त खाई लेतन हमरे बिटिया माई। चुपाई मारि के जौन मिला बाटे, डारे डारे लियाउ। आ चला संझा म हमरे संगरी खेते, जाइत बाटे हम खेते, आ फोन लगा के मोटकी पतोहिया से कहि देबै कि इनके लोगन के पठाऊ, अगर ना आयु खेते, धान परा है खेते मा, ना दाई गा बाटे या खेत, आ ना काटी जात है अउर खेत, तोहरे लोग खाए खाए बरियात है यू, इहे इनका चराओ, उनके चराओ, नाक हमार कटाऊ। ए बाबूजी, तुहैं काहे भारी परत बाटे? काहे भारी परत बाटे तुहैं? हैं? चोरायन भौजैयन का मिठाई, तोहारी का जात है? अरे हमरे तोहार बिटिया होई बिटिया, ना कि भौजैया तोहार बिटिया होई, जाने हो कि नाई? ऐसन लागत बाटे जैसे हमरे नाई इनका बिटिया होई, ए चंपा दीदी, यानी का वह मटकी ललके दखनहिया बिटिया हो, मटकी ललके दखनहिया। हे नाही तो हमन का तो नाही मनतिन जनतिन बाबूजी। कही त बाटे हमार धिया रानी, हमार पतोहिया हमार सेवा पानी करत बाटिन, हमार देह आंग करत बाटिन, अब खेते काम, घर के काम कुल ओनहरे संभारे बाटिन, त वंधन के ना मानी जानी। तोहरे लोग बैठ बैठ खात हयू, खाली अब बरियात हयू, अब यनिका चोरी, वनिका चोरी, यनिका ठगबू, वनिका ठगबू, तोहरे लोगन का मानी जानी आय। अब ही लाठी से बात करब, मुँह से बात करब नाई। नहीं, नहीं, बनवरिया के बाऊ नहीं, हमरे आइत बाटे, इहे रूखा सूखा खाए के आइत बाटे खेतवा में। तू जाओ, जा बनवरिया के बाऊ जाओ। हाँ, तो जल्दी जल्दी खाओ और जल्दी से आओ खेते में, नहीं जानत नहीं बाटे हो। तानी काऊ जवाब यार भाई, तानी काऊ। तो तोहरे लोगन का मारी का हम अब यार कह देब एकदम। कोई वही मटके ललके दखनहिया के लागे, वनहरे हमरे बाप के खवाए पिया के अपने बस में किहा बाटी। हमरे बाप के खवाए दिहा बाटी, दो तबीज कराए दिहा बाटी, ए चंपा दीदी। सही कहाथे रे बसंतिया, सही कहाथे। ई मोटकी ना, मोटकी घौलरवा हौदवा जन बाटी ना, कम में नाई बाटी। मारी के हमरे बापे का खवाए दिहिस, दुआ तबीज कराई दिहिस। अब हमारे बाप उन्हन के गुलामी करिया, गुलामी। ए बुढ़ाऊ, तोहरे बिटियन के मुँहे हम लागे नाई चाहित बाटे। संझे में अपना अपने बिटियन के लइले खेते में आई जाए आओ, आ हंसिया वसिया लइके आयो संगरी, नहीं जानत नाई बाटियो। मार के ही लाठी से तोहार मुँह दीदा फोर फाड़ देब। हम अबहिन जाइत बाटे, लेकिन हाँ चंपा बसंती, अगर खेते में नाई देखाए परियो ना, जैसा वही दिन नाटक किहे रहियो आज किहियो, तो तोहरे लोगन के मार मार हम सुताई देबे यहीं। जाओ, जाओ, या बाबूजी, जाओ। तोहारे गुलामी नाई करब हम। हाँ, जा तू ही मोटकी गुलामी कराओ। ए चंपा बसंती, सोटा उठाए रही न मारे कना भुलाई गई, भुलाए बच्चा। अब वह सोटा उठी, आ चार ठे जब पिछवाड़ा भिड़ी ना, तब कुल याद आई, कुल। हेकड़ी पूरा निकरी जाई। आ जा रे अम्मा, ते डरात बाटे बाबूजी से, त का चाहत है हमहू डराई हमहू? कउनो कीमत पे नाई डराब, ए नाही ताऊ। अरे हे अम्मा, एक बात त कान खोल के हमार सुन ले, सुन। बाबूजी का ना गुलामी करब, अर ना जन तोर सुनरकी पतोहिया बाटिन तीन ठू, मोटकी ललकी दखिनाही, वनरन का ना गुलामी करब, जानिउ कि नाई? हे, हमरा केहू गुलामी नाई करब। ये बच्चा हमरे घर में रहे का है, त काम करे के परी। अगर काम ना करे के त बोलाई ले अपने मर्दन के, बोलाई ले। केतना हम तोहरे लोगन के सपोर्ट करब, सहारा बनब। बोलाई ले अपने मर्दन के, अब जा, चली जाओ। अच्छा ठीक बाटे अम्मा, ठीक बाटे। जब हमन के नसीबे में गुलामी करब लिखा है, त गुलामिया सही, हमरे गुलामी करब, गुलामी। सुन लिया सब, गुलामी करब। चंपा कलिया, अरे चंपा कलिया, बसंता, अरे बसंतिया, कहाँ बाटे रे? दमाद बाबू। गोड़ लागी सासू अम्मा, पाए लागी सासू अम्मा। हाँ, खुश रहा बच्चा लोग, खुश रहा। इतना गुस्सा में काहे लागत हो? आय, ई बैगी सैगी लइके कहाँ जात हो बाबू? कहाँ जात हो? अरे सासू अम्मा, ये जन झटारा लोग बाटे, नहीं दोनों जने के हमरे दोनों जने आने आ बाटे नाना है। यानी कि लोग दूसरे के छाती मुंह में कई दाल दरत बड़ा नीक लागत है, बड़ा। चले सीधे से घरे सासू अम्मा, नहीं जानत नहीं बाटियो। पकड़ पकड़ टंगरी हम फाड़ दिया बाए। और हाँ सासू अम्मा, अगर बीच में तू आयु तो जानी जायु, तोहरा हालत बहुत बुरा होई, बहुत बुरा। हाँ, बहुत बिटिया नवाली तू करत बाटियो। सुनित है, सुनित है रोज। केकरा मुँहे सुनत बाटा, केकरा मुँहे? बोल दिही डैनिया, बोल दिही। अरे, यहाँ तोहार दुई चुरकी फैशन हवा, तोहार दुई चुरकी पकड़ पकड़ हम ऐंठ देबै, टूट टाट जाई। जानियो कि नाई? केकरे मुँहे सुनबै? बड़की भौजी के लगे जब फोन लगावो, त बड़की भौजी कहिहैं, वह तोहार जन सास बाटी आदत खराब किहे ही तोहरे मेहरारू ने का है। हाँ, हमार अम्मा आदत खराब किहे ही। जा तोहरा दुन जने बाटे, जैसे ही लागत है कि आए हो दौड़त दौड़त, खाना पानी नहीं मिलत रहा का घरा? सुबेरे सुबेरे पछिलहरवे उठ के चला आयो, हैं? अब्बे त पकड़ के नट्टी दबाई देब, दबाए। ढेर बोलिउ भर ना, चुपाई मार मार चलाओ घरे चलाओ, चलाओ, नाई जानत नाई बाटिउ। जैसा तोहरे लोग बसेड़ा डाले बाटिउ, वैसा हमरा बखेड़ा डाल देब अब्बा यहीं, अब्बा यहीं डालब। और कब्बो जाब अब नाई घरे, यहीं बैठब ससुर के मूड़े पे, सास के मूड़े पे। कहाँ है? तोहरे लोगन से हमें बतियाही का नाहीं बाटे। भौजाई कहाँ है? बुलाओ भौजाई के, बुलाओ भौजाई के, उन्हों लोगन के आज इज्जत बनाई देबइ, इज्जत। हैं, यहाँ दो चार दिन के लिए मेहमान के बर्दाश्त नाहीं कर पावत, उनके लोग साल खाड़ भर राखे रहत अपने ही कपारी पे अन्हानी का है। भौजी, ए बड़की भौजी, बड़की भौजी हो, हे आवा हे, हे आवा तुहूँ बखानी अच्छे से। ए दामाद बाबू, मोटकी हइये ना बाटी घरा, त केका बखनबउ? गई खेते, खेते गई दामाद बाबू। नंदोई नमस्ते, नंदोई बाबू दूनो जने के नमस्ते हमार। नमस्ते अपने लगे रखा भौजाई लोग। तोहरे दूनो जनी जौन बाटी, ललका भौजी कहाँ ही, ललका भौजी? उन्हों अउती तो बखनते न अच्छे से। ए हमारे नंदोई बाबू, का गलती होइगा हमसे, का गलती? तू वहाँ से आए बाटे हमें बखाने। हाँ नंदोई बाबू, बताई दियो। का रे मोटकी दखिनाही, तोहरे तो चली गए रहो खेते, लौटी आई और ये बूढ़ा तोहरे आँख में मोतियाबिंद न होइगा बाटे। हमरे कहाँ गए रहन खेते? कहाँ हमरे गए रहन खेते? हे बाबू, ये मोटकी हमारे ऐसा बोलते है, बतिया का बुरा ना माने हो। हाँ, नाही तो। हे बूढ़ऊ, हमरे काहे बतिया को बुरा मानी? बड़की भौजी तुहे बोले ही, तुहे, तू माना या किनारे बुरा, हमन के तो नाहीं बोले हैं। कहा बड़की भौजी, दखिनाहा भौजी, तोहरे लोगन का अपने कपारी बैठावल इनके लोगन के नीक लागत बाटे का? आय, काहे ना भेजते ससुरारी जाए? हाँ भौजाई, हाँ, नीक लागत है तोहरे लोगन के छाती पे दाल दरत है, नीक लागत है। ए हमारे नंदोई बाबू, हमरे बड़की जीजी कुछ ना बोला, कुछ ना। हमरे बड़की जीजी कउनो गलती नहीं बाटे। जेतना गलती बाटे, ई बुढ़िया का बाटे। चाहे मारो, चाहे गरियावो, लेकिन यही बुढ़िया का बोले डांटे, हमनी के ना बोले। हमरे तो रोज कही तो बाटे, "चली जाओ, चली जाओ," लेकिन ये बुढ़िया कहती नहीं गई है हमारी बिटिये। रे भतारी काटिन, सोच समझ के बोला रे, सोच समझ के बोला। तोहन के मुँह में जवन आवत है, तवन बक ढारत है। देखा, हमरे दमदन के आगे हम शर्मिंदा करत बाटी। हमारे दामाद बाबू, वतना दूर से आए बाटे बच्चा लोग, आ तोहरे लोग बतियम पूरा समय बिताई देबो। चलो बैठो, बैठो, चलो, तोहरे लोगन खातिर हम मिठाई बनाए के लाई, नीक नीक खाओ, समोसा, जिलेबी, पकौड़ी मंगाई, खाओ, अब बैठो आराम से बतियाओ। बूढ़ा तुहे हमरे महतारी घतन मानत रहेन, लेकिन अब नाई, अब नाई तुहे हमरे महतारी मानब, काहे कि तू महतारी नाई, डाइन होत रही, डाइन। हाँ, कौनो महतारी अपने लड़िकन के जिंदगी तबाह करी जैसे तू करत हियो, हमरा दोनों जने के जिंदगी तबाह कई दियो, और झटारा लोगन के जिंदगी तबाह करत हियो। एक बात हमारे कान खोल के सुन लिहा बूढ़ऊ, तू हमार सास नाई हुआ, सासत हुआ, सासत। हाँ, जब तक बियाह भय बाटे, तोहरे घर के चक्कर लगाई तो बाटे, जब तक 10 मर्तबा नाई आइत, तब तक नाई तो अपने बिटियन का पठौतियो। लेकिन नंदोई बाबू, अब की ऐसा नहीं होई। अब की तोहरा लोग आए हो, चाहे जबरदस्ती, चाहे खुशी, चाहे राजी, इनके लोगन के जाए के पड़ी तोहरे लोगन के संगरी। ना गई तो देखे इनके लोगन की इज्जत हम बनाई दियब। जा भौजी, हम ऐसा तो यह बतिया बोलत हूँ हम ऐसा, लेकिन कुछ ना कह पाउती। जा भैया, कैसी कैसी बात बोलत है हो? अच्छा भौजी, जैसे जैसे सुनत ही हो। देखे मोटकी ललकी दखिनाही, देखे। अरे ये हमार दामाद हो हमार। अरे तो हमरे परछाई ना लाग रही, तोहरे लोगन का बात मानी है। ए सासू अम्मा, भौजाई लोगन के बात नाई मानब, त का तहार बात मानब तहार? मने हो लियाओ, यहाँ बैठी ही बूढ़ा टूढ़ा दक्षित हो रहे, इनके बात मानी हमारी। हे तू न जानी मुँह बाऊ ना उलुआ घे, मुँह बाय बाय जवन ताकत बाटी हूँ ना, पकड़ पकड़ तोहरे लोगन के मुँह में माटी भरब, जानियो कि नाई, संधे में चलक हमन के संगरी तैयार होई जाओ, नाई त तलाक दियो, तलाक।